तो रहन जीजी, अब की पाटन देवी हैं, सौंगे नहीं लागत है। बुढ़ऊ के सौंगे नहीं लागत है। आज ही गए हैं, हुआँ माता जी के जागरण है, हुआँ माता जी के स्थान पे। हाँ, हम हुआँ ना जाबे, मगर या अपने बरही जाबे मंदिरिया। जा देखता कि वे महतारी के महीना आए, नवरता दर्शन के अइबे। हाँ, लड़िका हैं, जीजी और कहा तू गई रहा एको दिन टहरे। हाँ, माता जी के दर्शन तुहूँ के आए। अब आज हम जाबे। हाँ, पतोहिया नहीं है तो का भवा? अपने नैहरे है तो का कह डारी, हम जाब, देखै जाब, माता जी के दर्शन करे जाबे। भैया मांगे न सबेरवे पैसा, फिर मांगे लई थे। ओ भैया, भैया। हाँ अम्मा, बोलो। अरे, कुछ रुपया हुए दे दियो, जाई दर्शन के आई हम, महतारी के महीना हुए। का करबो पैसा? बोल। का खाबो? सुबेरा तो दिन रहा। जाई थे मैया जी के दर्शन करे। और सुबेरा दिन आ जौन का किहो? अब सबेरवा दिहो रहा तो दुई चार ठो तोरे लड़कियों हैं, उनका 10 पाँच दे देंगे, कंपट टाफी खाई। अच्छा। हैं। पैसा तो है नहीं। हमरा कति तोरे कभौ रहा पैसा? ज्यादा ना है, थोड़े है, जौन 10-20। कुछ दे दियो बच्चा, कुछ दे दियो। उतहार निहारो मंगिए तब ज्यादा रही। हमरे 50 रुपया लियो और जल्दी आयो, संझा के कोयर कटिया करे के तो है। हाँ। ठीक है? हाँ। हाँ, कोयर कटिया कियो, हम जाए थे दिल्ली। अरे दिल्ली आइब तब जायो बच्चा, कुछ बनाए देब, लिहा जायो, खाए पी लियो रास्ता में ही है। हैं, तार मियारी तो निकल ले। कोयर कटिया सब हमीन के यहाँ करे खैरे। अरे जीजी, मिहारू, इनके मिहारू। और जीजी, हाँ, जानिस कि दिल्ली जवैया हैं, बा निकल ले इनके मेहरुआ। अब 9 दिन हुआँ पर्दा देखिहैं, 9 दिन पर्दा देखिहैं और बढ़िया छल्ले पटाक टहरिहैं घूमिहैं, नैहरे में अपन सब सखिन के हाल पूछिहैं। और ये दिहिन ही 20 रुपये, 50 दिहिन ही, 50 रुपया दिहिन ही, और कतरा टहल गिनाए दिहिन, कोयर कटिया सब हमहिन करबे। वाह। अब जीजी तुसे बताई था, बड़का लड़का हमार कंजूस है, बड़ा कंजूस है। हैं, अरे 50 ही बनत रहा, 100 दे देती। हैं, और लड़कियाँ आए, अब सवेरे दीन ना बताई पैसा की सवेरे दीन है। लड़कियाँ आए मांगे हैं उनके, हमहू तो कुछ लागी तो न दी तो बेकार है। हैं, मांग ले लड़के, न दी तो का करी? अतरा मुँह तो देखाइन का चाही। तो जीजी चलबे हो तो हमरे सथवे चली चली। हाँ, नहीं देर ना लागी, वो दिन कत्ता देर ना लागी। आज बस जाबे महतारी दर्शन करब, चले आइबे, नेवरता महीना है। बस, आओ, हाँ, बुढ़ऊ जागरण पई हैं, परोहिया आए रहा तो रहे तो गए, फिर चले गए। भगत आदमी वह, वो घर आ रहा था तो 12 बजे खात हैं, 12 बजे खात हैं, 10 बजे तक पूजा करी है वह। हैं। ठीक है दीदिया, तुहू जाओ, अब हमहू जाई तैयार होई, तैयार रहे हो, भाई वो तोरे घरे में बुलाए लेबे और चले खे दोनों जनी सथवे और जल्दी चलबे ते उधर से जल्दी आवे खे। हाँ, बड़े पूत कही गए हैं, गाय गोरू भूखन मरिहैं, ना आइबे जल्दी तो, ना आइबे जल्दी तो गाय गोरू भूखन मरिहैं। हमरे उसे है सब। ठीक है दीदिया, जाओ, तुहू जाओ, और जाई थे, हमहू तैयार हो जाई थे। हाँ, ठीक है, चली थे दीदिया।